हम कौन गलत काम करत बाटी? हे बाबा। अब भाई एक बुढ़ापा के झारा उ मर गई है और कहा तो ओकर दवाई कराओ चाहे ना, तू ओकर झार के ठीक करबा। हे मैडम, हे, इनका फायदा ना, आटा पीसे वाली चक्की ये मुँह में डाल दे, आटा नहीं बन जाए। नहीं, ठंड के सीजन चला का फ्रिज में डाल दे, कुल दिमाग इनकर बुद्धि ना पूरा एकदम जम जाए। हाँ। अरे तो जना हम मर्डर उर्डर कइ देहे बाटी का, तुम जना फ्रिज में डाल देबू, आटा चक्की में पीस देबू जना। भौजी, ए भौजी। का हुआ है, के चिल्लात हा? चिल्लात नहीं भौजी, निपुर गया एकदम से। इहे मनउबा छोटका जौने हम निपुर जाई। नाहीं भौजी, सही में निपुर गया तो सोवत हूँ। अच्छा, बीमार हूँ का तू? तोहके देखात नाहीं ने, मूड़ देह पिरात बाटे, बुखार भा बाटे। अच्छा, जाई दवाई लेते क्या? दवाई से आराम नाहीं होत, कहिए से दवाई करावत है, एको पैसा कराम बा, जब झरावत है तबही आराम होत है। अरे, आपके दूसरे के यहाँ लेके आओ दवाई, जानता हूँ कि नहीं आए? नाहीं रहा दे, इतना पैसा खर्चा करेगी, जाओ ओझा के बुलाइ ले आवा। ओझा के बुलाइ ले? और का? तहार देह मूड़ पिरात है, बुखार में तो ओझा झरी ही? हाँ, जब जात झरावे ने तबही आराम होत है, दवाई से नाहीं आराम होत है। अच्छा, पता न कौन बीमारी तोहरे पकड़े बाटे, ओझा से तू ठीक होबू। अरे भूतवा पकड़त ना, उहे बुखार उखार पैदा कइ देत हन और मूड़ो पिराए लागत है। हाँ, हाँ, ठीक है, हम जाते ओझा बुला के लेके आऊँ, हैं? हाँ, जा जल्दी आया। हाँ, तू ही बोला रही है। देखा तो नटाई उटाई बैठ गया बाटई। नटाई उटाई बैठ जा, खाना वाना खाइ ले। खाना खवावत बा। चल ठीक है, जाते ओझा बुला के लेके आए जल्दी से ने। हाँ, जा जल्दी आया। आने वाली है मिलन की घड़ी, ना पूछो मेरा हाल यारो, आने वाली है मिलन की घड़ी। जय राम बाबा। जय राम जी की। का हो? कहा दे, अपन गरीबी बहुत दूर कइ दे यहाँ। हाँ यार, ऐसे ओझाई बैदाई करत जानता है, पैसे कौड़ी मिल जात है, नहीं वही भरवा दे, थोड़ा देवाल जुड़वा दे बाटी, अब ऐसे मरी जावत रहाई, ओझाई कराई वाले जान ला बन जाए, हमार लेंटर पर जाए। एकदम महल बनवता हमें लागत है। महल ना, दो रूम बाटे, आगे कोठरी सोठरी रहे, बस वही सीढ़ी उढ़ी। कहा तही? हाँ। हमरे भौजी जो नहीं ना, वो बीमार होइ गए हैं। बीमार रही नहीं? हाँ, उनकर देह में बुखार उखार कुल ही होता है। अरे तो यार, डॉक्टर उक्टर के चक्कर में बिल्कुल जिन पड़ा, सारे लूट लेते हैं, जानता है। एक्को पैसे का आराम ना होए, बहुत सही जगह है बाटा है। अब्बे चलते देख देबे, एकदम आराम हो जाए, एक्को खुराक दवाई जिन खियाए उनका। अच्छा, हमें बताओ तो रहे कि कहन जा डॉक्टर लगे जिन जा, ओझा लगे जा, हम ओझे से आराम होई थी। तो देखा, डॉक्टर फालतू पैसे लेते हैं, डॉक्टरी चक्कर में पड़त ना, चूतिया है ये। हाँ, हाँ। बुखार भा, पेट पिरात है, मूड़ पिरात है, कुछ देह हो पिरात होई ना, डॉक्टरी लगे बिल्कुल जिन जा, ओझा के लगे जा, सारा दवाई बाटे है, खाली एक एक दाना जानता है, यही तो ओकर दे उठे लौंग। हाँ, हाँ। वही लवंगी खियाए तो बस। हाँ, हाँ, तभी कहा डॉक्टर लेकिन सारे सुई लगा था। अच्छा, तू सूजा लगाओ तो का? सूजा फूजा कुछ ना, हम बस झाड़ देबे, सही होई जाए। चला ठीक है, तब चलता है। हाँ, चला, अब पैसा मार कम लागत है, जानता ही है। हाँ, हाँ, जौन पैसा लगे दे उठे। ठीक बाटे, चला देख लेता ही ना। हाँ, आवा। चला। बाबा, आवा, आवा। जानता बाबा? हाँ। ये तू खड़ा रही, हमार चौरा है। ठीक बाटे, यहीं झाड़ देबे, जा उनका लिए के आवा। हाँ, ठीक है, उनका लिया के नहीं, अब हम जानता उनका भेज देबे, जानता हम खेत भरता ही पानी। ठीक बाटे, जा भेजा, आवा जल्दी। हाँ, यहीं रहा तू। जा आवा, आवा, आज झाड़ब ना, एकदम आराम हो जाए, पैसे की व्यवस्था हो जाए बढ़िया से हमार। भौजी, ए भौजी। का छोटका, जब आवत है तब चिल्लाए के बोलत है। ठीक बोला रही हो। तो का करी, तबीयत ठीक नहीं तो कैसे करी? जानता ओझा हम बुला के लेके आए, अपने चौरों लगे अहन, ठीक है? बुला के लाई है? हाँ, बुला के लेके आए, वहीं चौरों लगे अपने अहन। चला ठीक है। हाँ, बैठे उठे भी तो कुछ ले जा बिस्तरा उस्तरा। ठीक है, हम जाता ही। हम जाते खेते में, खेत भर, ठीक है? हाँ, जा भर, हम जाता ही। बाबा आ गया। ये नीचे रहा बच्चा। अरे बाबा, हम बहुत परेशान अही है। अरे बैठा, सारी परेशानी 1 मिनट तबे तहार दूर हो जाए। सही का? हाँ बाबा। बहुत सही कहू जवन हमें बुलवाए दो, जानता हो। देखा तोहार कब मूड़ पिराए, गोड़ पिराए, बुखार हो, सर्दी, खांसी, जुकाम, डॉक्टर के लगे बिल्कुल जिन जाऊ। सब सारे फर्जी हैं, डिग्री लेके बैठे हैं, उल्टा सीधा दवाई देते हैं, आराम नाहीं होता है। अरे का बताई ओझा, हम इतना दवाई कराए हैं ना, हमरे कहते कि रच्चो रहता ही नहीं रहता ही। अरे तो किथा बिना हमसे ओझा बैद किथा बिना होते हैं, सब पुराने जमाने के सिस्टम बाटे ही है। तोहार किडनी फेल हो जाए, हार्ट कौनो प्रॉब्लम होए, फेफड़ा कौनो प्रॉब्लम होए, जान ला डॉक्टर के लगे बिल्कुल जिन जाए, दिखाए दे, सारा आराम हो जाए। जौन एक्सरे में एक्सरे करते हैं, सब सारा झूठ आई है, अल्ट्रासाउंड, माउंड, सब गलत आई है। सही कहता है। तब का, ओझाई में इतना शक्ति बाटे ना, एक मंत्र मारे के बाद ना, अब सब निकल के बाहर भाग जाए। ऐसिन बाबा उ कहत है ना, सारी दवाई एक जड़ी बूटी तोहरे पास रहत है। तो भाई सब हमसे सीखे बाटी, सिद्ध पुरुष है, है। का जानी के साल तपस्या के तब ई शक्ति मिले हमें सभे के। सही कहता बाबा। हाँ, ठीक बाटे, तू हाथ जोड़ के बैठे बस। हाथ जोड़ के बैठी? हाँ। चला। अरे दिलावा के दुखवा जाके केकरा से बताई हो, हम केकरा से बताई हो, कौने ई बेदिया पे आके बैठल हो राम, कौने देसवा से आके पकड़े सो भूतावा, अरे पकड़े सो भूतावा हो, हमका तू बाबा दा बताई हो राम, हमका हे बाबा तू। ए, क्या कर रहे रे? का हुआ है साहेब, का हुआ है? अरे देखा। हे, मैं नहीं खड़े हो पहले, खड़े हो, स्टैंड अप, खड़े हो जाओ। का हुआ है मैडम? तोरे नाम लल्लन है ना? हाँ, लल्लन हमहीं त ही है। यह गाँव गाँव निसारा करा, तोरे नाम से नोटिस आइ बा थाना पे। केका झारे के मैडम, तोका झारे के बाटे कि इनका झारे के बा? इनका झारे के बा। हमका झारे ओरे के नाहीं, हमरा भूत प्रेत ना, इका कुल हम नाहीं मानी जाना। तोहका ले चलब जेलिया में, अच्छा झरवाऊ। अच्छा, मतलब जेली में झरवाबू? केहू जेली में बीमार बाटे क्या? तोहका झारब। हमका का करे झरबू, हम तो खुदे ओझा ही। ज्यादा बोलत बंदूकी तान दे तूने। मारी, मारी। अरे नहीं, नहीं, नहीं मैडम, जिन मारा, जिन मारा, जिन मारा। अच्छा, तू सब एका बतावा, तोहका से का करे के हमरे खिलाफ जौन है साजिश रचि देहे बाटे है? गाँव के, गाँव जितना बाटे ना, सब तोहरे खिलाफ साजिश की ना, नोटिस जात बा, नोटिस पे नोटिस जात बाटे है। अरे भगवान, हम कहते सबके भला करत बाटे, जेकरे दुख तकलीफ होत बाटे, आराम करत ही है, तो हम कौन गलत काम करत बाटे, हे बाबा। अब भाई एक बुढ़ापा के झारा उ मर गई है, और कहा तो ओकर दवाई कराओ, चाहे ना तू ओकर झार के ठीक करबा। हे मैडम, हे, इनका फायदा ना, आटा पीसे वाली चक्की के मुँह में डाल दे, आटा के नहीं बन जाए। नहीं, ठंड के सीजन चला का फ्रिज में डाल दे, कुल दिमाग इनकर बुद्धि ना पूरा एकदम जम जाए। हाँ। अरे तो जना हम मर्डर ऑर्डर कर दे बाटी का, तुम जना फ्रिज में डाल देबू, आटा चक्की में पीस देबू, जना ससुर कहीं हम वहाँ चला गई नरक लोक में। हे मैडम, इतना ज्यादा इनकर खिलाफ जिन बोला, अच्छे से झारत है, हमका आराम हो जात है। आराम हो जात बा, आराम हो जात बा। तोर और एकर सेटिंग बाटइ है। ए हे, वहाँ होए सेटिंग होए, कुछ नाहीं निहाई है। हम सबके जवन आई भला करी थी, ला जानता हूँ मालकिन, हमें जवन उहे लवंगी बाटे, एक सुबेरे, एक संझा, एक दोपहर, एक एक दाना खा लियो, आराम हो जाए। तो आप बुखार, सर्दी, खांसी, ठीक है? चल, चल, तहूँ जेल में ले चल, हे, चल, हमका का करे ले चलता हूँ? ढोंग रचाता हुआ, अंधविश्वास में जियता हुआ। हमका जब आराम होत है, जेकरे लगे आराम होई, वही के लगे मनई जाए ना। हाँ, जब हमें कुल समझ में, जब तोहार मिले के मन कहत, नखरा बनाई लेत होबू और इनका बोला लेत होबू, तो उन्हों जनक बातचीत हो जात, तू ठीक हो जात होबू। तोहका कैसे पता? अरे हमका सब पता बाटे। मैडम देखा, देखा, उल्टा इल्जाम नहीं लगावा, हम उठा है सती सावित्री है हम। अरे वो तो हमका चला हुई जेल के ना, जब डंडा पड़े ना तब पता चले, कुल तोहार सती सावित्री कुल निकल जाई। मैडम है, इनका मार दी कहा। ए, अरे महाराज जी। सूट जिन करा भाई। हटा ले, कह का हटावा। देखा, तोका से जौन सूचना मिला, सब गलत मिला बाटे है। और डॉक्टर वॉक्टर जौन होते, उनका फर्जी है, उनका से पकड़ा। हे, सुनो बताओ तो, हुआ उल्टा सीधा डिग्री ले घूमता है। डिग्री नहीं, अब चला तू जेल में, तब हम बताओ तो ही। हे। जाए, चला तो इनका जल्दी से पकड़ के ले चला। हाँ, चला, अरे चला, बढ़ के फ्रिज में डाल। हमका का करे लिए चलता हूँ? तोर जौन एकर साथ सेटिंग चलता, अंधविश्वास में जियत है, गाँव मारे हाथ गा, पूरा गंदगी फैलाए दिन हाथ गया है। हे मैडम, इनका बढ़ के फ्रिज में डालो। हाँ। गरमाए के एकदम हवा मुड़ी। कतौ मेड़ के निसारा करता, कतौ कोने के निसारा करता, घर के पिछवारे के निसारा करता है। अरे, हम है न अकेले ओझा ही है, 52 ओझा सब बाटे ने। लेकिन तोरे नाम से नोटिस गई बे। हे बाबा, हमहू चलब तोहरे साथे ना, तू झारा की है वही जेली में, हमही आराम हो जावा करे। नहीं, नहीं, तू ही रहा घरे, हम जाते देखत ही ने। तो देखा कि ना, तो का हम उ मार मारम ना, तोहर दिमाग ठंडवा पैसो, पैसो तो हमार जौन झराए, झरे ही तो। पैसा हमका दा। अरे तोका का करे ला बाबा? चला, चला, वही जेली में तोका हम कुल पैसा कौड़ी तहर ना, कुल छोड़ ले छी। बाबा जल्दी आया। आओ जल्दी चल। चाहे घर छूटी, चाहे छूटी परिवारवा हो, छूटी परिवारवा हो, जेलिया में जई के ओझाई करब हे मैडम। हाँ, चला, उ जेलिया में ना तोहार हड्डी बुकनी करवाई थे, मौसम भरता कई देब, जानो ज्यादा गावता, वही डीजे बजवाऊ, और कनवा के जरिए ना तबला बजवाऊ, चला। का जेलिया में जाई चलता हूँ, हमें छोड़ दे, हम जाई घरे अपने। घरे का चलबे, गाँव देश में मरबा, उ निसारा करे बदे रहबा, आवा। अरे मैडम, कहाँ बाबा के लिए जाता हो तू? बाबा के? तै कौन है रे? अरे हमरे घर घर में हमरे भौजी झारा है। हाँ भैया, देखा छी, देखा बिना मतलब लिए जाते हैं, देख ले। तोका बने पता, तोरे भौजाई के और एकर ना सेटिंग चलत बाटे है। हे मैडम, कहा तो ई बंदूक ई तान दे, मर जा। अरे ओकर कौनो गलती नाहीं बाटे, एकरे भौजाई गलती बाटे, ओझा के और तोहरे भौजाई के सेटिंग चलत बा। नाहीं, नाहीं भैया, गलत आई है। नाहीं ससुर, तू मैडम सही बोलत है, तू देखू ना, झारत रहन कि नहीं आई? हाँ, गाना गाई गाई सुनावत रहा। अरे, हमरे भौजी कहे, हमका चल दवाई, दवाई कहीं ना है, जा ओझा बोला के लेके आवा। अरे तो यार राजू, तोहन बुलाइ लाया, तोहन जवन है उल्टा इल्जाम लगावत है। तू कहाँ यार, तू मना करे, तुम कहो डॉक्टर के लिए क्या हो, जानता है कि नहीं? डॉक्टर लिए, डॉक्टर फाक्टर सब फर्जी होते हैं, उनका सब कुछ जानकारी नहीं है। यह तू सिर्फ ओरिजिनल है, बस गाँव निसारा करा और भूत दूसरा दूसरा खियो को चला तो काम जेल में ठंडवाए, तो फ्रिज में डाल दे, सही मैडम, जानता हूँ, इनका जितना भूत इनके ऊपर है, कुल झाड़ दूँ इनका आज। अरे, इनका हम उल्टा टांग मारब। हाँ, ठीक, लिए जा जल्दी से। हाँ, आवा। अरे शैतान हो का एकदम तू? आओ जल्दी जल्दी, गोड़न जात पसेरी बान उठब जैसे। अरे मैडम, अतकवा जिन कहा था, सुना पहले हमार बात। काहे ना अतकवाई, हमार ड्यूटी लाग बाटे है। तो सुनबू पहले? हाँ, बोल। देखा, जानता हूँ, गाँव में ना जवन बाटेन मनई उनई सब है ना, ओझाई ज्यादा करावत हैं, तो ओझाई में कमाई ज्यादा बाटे है, तो जवन हम कमाई करब, ओहमे से कुछ पैसा तोहूँ दे देबे, ठीक बा? हमका घूस देबे ताई? तो घूस ना ले तू का तू? हम घूस लेब, लेकिन है ना, हम 80% लेब। अरे मैडम, 80% बहुत ज्यादा बाटे, का हमारे लगे बचे? तई चल जेल में, चल लगे। नहीं, नहीं, नहीं मैडम, 30% दे, 30। 30% देबे, चल जेल में। अच्छा, अच्छा, 50, आधा तू आधा हम, बस। 50, चल। जैसे 100 रुपये कमा, 50 रुपये तू लेबू, 50 हम लेब, बस। हाँ, चल ठीक बाटे है। काहे से कि देखा, गाँव में जौन मनई होते हैं ना, ये सब सुई दवाई नहीं करावते हैं, कुछ मूड़ पिरान, गोड़ पिरान, पहले ओझा के लगे पहुँचत हैं, और ओझा कुछ आवत हो जात ना, कुछ नहीं आवत, बस उससे मंत्र फूँक के लवांग दे दे ना, आराम हो जात है। डॉक्टरी के जाती ना है, तो हमें कमाई ज्यादा, ओझा ज्यादा कमाता है, डॉक्टर माछी मारता है बैठ बैठ। एक काम, अगर हमका चूरन देख के कोशिश करबे ना, तोरे नाम से नोटिस आत, हमारे घरे छापा डाल देबे। अरे मैडम, चूरन ना, तोका हाजमोला पूरा देबे हम। हाजमोला खाए वाला नहीं। हाँ। हाँ, हम आज जब पैसे ले, डायरेक्ट घरे तोरे। नहीं, नहीं मैडम, ऐसन बिल्कुल जिन करा, हम तोहरे थाना जौन है पहुँचब हर हफ्ता। अच्छा। जौन पैसा कमा रहा, ओकर आधा पैसा हिसाब करके तोका दे दे, बस। अच्छा, तोरे गाँव में कई ओझा हैं? मैडम, हमारे गाँव में ना पाँच ओझा बाटेन, पाँच ठे। तब तो हवलदार अपन से कमाई खूब चले, 50-50% पाउत है। हाँ मैडम। ठीक मैडम, जानता हो? कमाई बे। हाँ। हाँ, चौचक बाटे। सुना, सबके लगे जाओ, सबसे आधा आधा पैसा लेउ, काहे सब कमाता है इन्हें। सब कमाता है? हाँ। चला ठीक बाटे, छोड़ दे ई बात, केहू से बताए जिन। नहीं, नहीं मैडम, हम केहू से ना बताउब। तू घूस लेत हो, हम केहू से ना बताउब। हे, पहले एक बार सुन ले, अगर पैसा ना मिले ना तो गोली दाग देब। अरे नहीं मैडम, गोली दाग देबू, काहे ना दे पैसा हम? अगर पैसा ना मिले, जेल के बातें छोड़ो, तोका हम काले पानी भेजवाई देब। हम काला पानी नहीं पीत, हम उज्जर पानी पीत ही। अरे चाहे जौन सफेद पानी, तोका ले, काला पानी के मतलब ना है, तोका ना वही कबो जिंदगी ना वही मर जाबा तब हम छुटबा तू। नहीं, नहीं मैडम, ऐसे नहीं कर, हम तोका पैसा पहुँचा जब समय से बस। हाँ ठीक बाटे, और हाँ। बात राज केहू पता ना चले चाहिए। ठीक बा, ठीक मैडम, हाँ। जा, जा, नमस्कार। नमस्कार।